तुम दोनों चलो थाने, चलो, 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 बैठो गाड़ी, बैठो। चला बैठा। बैठा, चला। तू बैठा। तू बैठा। नमस्कार साहब। अरे प्रधान जी, नमस्कार। और सब बढ़िया है? बढ़िया, बढ़िया। ये सरऊ जौन है, वो बिया दे हैं कि पटीदरऊ कइके इलाज करी, बताई। आज उनके व्यवस्था बना दी थे हम। रह जा ससुर। हाँ, सारे व्यवस्था है, बना बताइए। हाँ, ना। ई का करता है पटीदार हमरे? का हो? ई का करता है तू? का करते है का? अपन महाल उधर तैयार और का करते हम है? जानते हैं हमरे बियाह पर आए ना, तबे तहार छाती फाटत है। छाती ना है। हाँ। हम अपन महाल उधर, हम अपने महाल के ना आवे जा दे भाई। ठीक है, हम जाते हैं। प्रधान से मिलित है। जाते रहा प्रधान से मिला, चाहे जैसे मिला, का प्रधान ठीक है, डराई का? प्रधान से मिल के उछाल ले जो प्रधान तू। जा। प्रधान, ए प्रधान। का हो? पा लागी भैया। खुश रहा, खुश रहा। भैया, पटीदरवा हमार उहे दुअरवा रूंध लिया था। दुअरवा रूंध लिया था? हाँ, बांस भी बांधा था अपने दुअरवा के सोझवा पे। काहे का? भैया, हमरे प्रयोजन है, बेटौना के बारात जाए का है। आहा, तब हरामी, पक्का हरामी है। ओका हम 2-4 साल से देखत ही। ओका तू एक काम करा ना। हाँ। का इतना लतियावा कि उ सार हगिया के मारे, समझत है? ठीक है। जौन कुछ दिक्कत होए, पैसा रुपया के, हम ही। बस प्रधान, ये मदद करे बस। जौन पुलिस थाना होए, हम सब देख लेबे। ठीक है। अरे यार, तू हमरे साथे 4 साल मर गया, अब प्रधानी जिताया, हम तोरे तिहाँ इतना ना कह सकित। हाँ, प्रधान। जितनी रुपया लागे, हम उतनी लगाउबे। ठीक है, समझे? ठीक है, ठीक है। तो दिक्कत न कर, बहुते मारा ओका सारे का। ठीक है। डराया ना तू, हम चला भाई, आवत है, उनका देख ली। हाँ, एक बार मैं ओके पापा देख लिए। अरे, हम आवत है, बस तुरंत। ठीक है। चला, चला, चला। ठीक है। बस हम आइ गए। का हो? हाँ, प्रधान। कहाँ मार बांस वहाँ लइ जाके बांध दिया था? अरे, महारवा लगा थी प्रधान, अपने वहीं धरत ही। हाँ। हाँ। अरे, बहुत बढ़िया किया था, बांध दिया था। हाँ। अबे, तोरे वे पड़ोसी घर है, मैं लगे। हाँ, हाँ, बार धमकी उमकी देत रहे, कहे जाते हम प्रधान के बुला के ले, वही कर दे। अरे यार, हम प्रधान का करिए यार, तो आ मोहार आ, तो आ जमीन या, चाहे ऊपर बिल्डिंग उठावा, हमसे का मतलब है? नहीं बताओ, कोनो गलत करी नो मा? नहीं, कोनो गलत ना करा। एक बात कही, हाँ। बुरा त ना मनबे? नहीं, नहीं भैया, बतावा। अरे, यहाँ अब तोहार भाव है, हाँ। तोरे चाचा के लड़का है, भाई भाई। हाँ, हाँ। हाँ, बहुत ही दुआ खुए। हाँ भैया, समझत है? हाँ। ये गोड़े कमजोर है, हाँ। लेकिन इतना दलिद्र है, अरे वो हाय हाय मची है, ओका अटता ही ना है ना। हाँ, सही समझत है? हाँ, वो बिना मारे सुधरे उधरे ना। सही कहा, कहा भैया तू। समझत है? हाँ। ओका एक आध ना लतियाई दिया, और तू अब का बताई तू का, इतना मार मारा ना कि उ सार खटिया बैठ बैठ गए। सही कहा, कहा तू भाई करा। समझत है? हाँ। और जौन कुछ होए, हाँ। हम देख लेबे, तू परेशान ना यार, तू हमरे साथे इतना दिन रहा, और तोरे बतावा, आजा बाबा तक हमरे साथे अरे रहे। नहीं है भाई, कोनो हाँ, फायदा तब है ना। तू चिंता के कौन को ना पड़े, जितना पैसा लागे हम सब देबे। ठीक है भैया। समझत है? ठीक है। हाँ, ठीक है। ठीक है, जा। इनका सरो का, अब ही नहीं, इनका ससुर को मारा बाज, हाँ, लौटा दिया बाज इनका। बताओ हाँ, जा, जा, गोड़ो बस। तोड़ दिया सरो के। ठीक, ठीक, ठीक। अब तो प्रधान कहे न है कि तोहार साथ देबे, बांध ली मूड़े में कफन आवे, जेका आवे खोए अब। अब का है रे? का बा? बसवा कहाँ का नहीं, का बा? हैं? का बा? रह जा, सारे आवा। हम जाई दी आज। आवा। नहीं, तू रास्ता रोकबा? गड़वा तूर दे, नहीं, साले। रास्ता रोकबा? रास्ता रोकबा तू? रास्ता रोकबा तू? होइगा काम। साहेब, अरे हमरे गौना थोड़ा सा विवाद होइगा है। हाँ, चला उते देख लेते। ठीक है। बुला ला साहेब का, अकेले नहीं निपट पाया। तू बुलाया पुलिस का, हम नहीं बुलाए, समझ्या? तोरे लिए हमारा यक्खे गोड़ काफी है। तू डारा बहू का। इधर आओ। हाँ साहेब। क्या बात है भाई? साहेब, 4 दिन हमरे परोजन रहिगा। हाँ। और हमरे चार ठो नात बात ये कहाँ बैठी हैं, दुआरे बांस बांधत हैं। साहेब, वो आए महार। हाँ। हम अपने महारे चाहे जोन करी, हैं? इनका मिली है रास्ता में कि आवे जाए तो बाकायदा, ये कि मैं भैंस लेके आवत है, गाय लेके आवत है, बताओ तो, हमार महार खोद डालत है, हम बांधम ना। कौन गलत करे ही? ऐसा है, हाँ। तुम दोनों की बातें सुनकर यहाँ बात नहीं सुलझेगा, ठीक है? तुम दोनों चलो थाने, चलो, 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 बैठो गाड़ी, बैठो। चला बैठा। बैठा, चला। तू बैठा। तू बैठा। नमस्कार साहब साहब। अरे प्रधान जी, नमस्कार। और सब बढ़िया है? बढ़िया, बढ़िया, बढ़िया। का हो? हाँ, साहब बुलाए हैं। अच्छा, तू दू जने घरे चला, चला, दू जने घरे चला। अरे साहब इधर। समझे? बस 2 मिनट रुका, हम इनका समझा के आओ। ठीक है, ठीक, ठीक। का हो? हाँ, प्रधान। मारे तो खूब। अरे प्रधान, इतना मारे ही पटीदरवा पर कि आज हमार जियरा गदगद होइ गया बा। जियरा गदगद ना होइ जाए। हाँ। लेने देने में पड़ जाबा, समझत हा? का भा? अरे कहूँ बड़ी केस होइ गया ना, हाँ। तो खर्चा करबा बीसन हजार रुपया कोर्ट कचहरी मा। साहेब से बतलान ही, हाँ। 4000 रुपया कहत रहे। तो? 3000 मामला सलटा है। अच्छा। 3000 दे दिया, मामला सब सलट करा दी। ये प्रधान, ले लिया। समझत है? नहीं, देख लिया प्रधान। नहीं, 10 साल के जेल कटबे। कुछ होई ना प्रधान ना? अरे कुछ ना होई, कौनो दिक्कत ना होई, हम ही। देख लिया। हाँ, हाँ। का हो? हाँ प्रधान। मारे तो खूब गई के। बल पे मारिन प्रधान। हाँ। पटीदार का। हाँ। हाँ। अरे बहुत बढ़िया किया, मारे यहाँ एकदम करिया उरिया होइगा। अरे हथवा गोड़वा हम झुला दी। हाँ। हाँ। अरे तू परेशान ना हुआ, समझत हा, हम तोहरे साथे ही। आपके हाथे रहन प्रधान, अरे तबे तू हिम्मतिया बंधी हमार। अरे कौनो दिक्कत न लिया, साहेब से बतलान ही, समझत हा। 4000 रुपया कहत है। 4000 का आवा, तू हमसे लिया 10,000 रुपया। हाँ, तो पटीदार का मारे ही। तो बस ऐसे, हाँ। हिम्मत बनाए रहे, इनका छिलरा कइ दीन जाए। हाँ। 4000 दिया, साहेब के दे के समझा दी जाए। ले प्रधान। दे दिया, हाँ। ठीक है, आप कौनो दिक्कत ना ले। नहीं, कौनो दिक्कत, जहाँ आपके हाथ है, कौन हमका टेंशन। अरे, प्रधान। हम तो हरदम तोरे साथे ही। आपे के ऊपर हम लाठी चलाई हैं। हाँ, तो बस ठीक है, ठीक है। सुना, जानत ही, और साहेब का, हाँ। बताए देबे। ठीक है। जब तोहरे वारी इशारा करबे ना, तो मूड़ी हिला दे, साहेब समझ जइहें। ठीक है भैया, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक। हाँ प्रधान जी, काम हो गया? अरे साहेब, जानता है, बहुत गरीब आदमी है, 1-1 हजार देहे हैं। अब आपका नाम पुछवा दो, होइ गया है ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ साहेब, जानता है, बहुत गरीब आदमी, इनका परेशान है, छोड़ दिए, जाए दिए, ले पैसा दिए यार, चाय, चाय ना। कितना है, 2000? हाँ, 1-1 हजार देहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है। समझा देना, ठीक है? ठीक, ठीक। दोबारा लड़ाई नहीं होना चाहिए। ठीक, ठीक, ठीक। अब जा घरे सब, जा, अपन अपन काम करा। आवे साहब। आइए प्रधान जी। जानता है साहेब, हाँ। अब कल वल फिर अगर लड़ाई उड़ाई होए, हाँ। तो का है, समझ लइहे, ठीक है? थोड़ा पैसा और दिलाया करो ना। अरे ठीक है, अबकी ज्यादा दिलाए देबे तुमका। हाँ, दिक्कत ना लियो जब तक हमारे प्रधानी है।